जब से भौजाई लोग गई हैं, तब से तोहरे लोगन के रोज नखड़ा चालू रहत है, मुड़वा पिरात है, कबो गोड़वा पिरात है, खाना नाई सुख से बनावत ही तोहरे पचन। अच्छा, एक बात बताई दिया, नौटंकी कई के भौजइयन का तो भेज दिहू है, अब तोहरे पचन का नौटंकी चालू होई गा, नाई करे वरे चाहत घर कमवा का, तोहरे पचन का नौकर त होई नाई। तू नौकर रहा चाहे चाकर रहा, हमसे का लेना देना? दोनों बहिन बाटी, बनौती नहीं। हमरे दोनों बहिनियन का तबीयत खराब है तो हमरे का खाब पानी बनाई बा? वही बड़की भौजी की वजह से, बड़की भौजी की वजह से तोहरे दोनों जनी का ना हम सहते रहन, नहीं तोहरे लोगी का हम पटक पटक मारी। ए नहीं तो तोहरे लोग अपने ही में कहियो सुबेरे उठी नाई है कि उठी जाई, मने चहिया वहिया बनाई के दई दी अपने सास ससुरी के। सास ससुर तोहार हुए, आ सेवा हमरे करी, हाँ? अरे तो हमार सास ससुर हुए तो तोर का माई दादा नहीं हुए? अपने माई दादा के सेवा करबू तू तो का छोट होई जाबू? छोट पैदा नहीं के ही तोहारे अम्मा तू। हमार मुड़वा पिरात बाटे, हमार खाबा बनावे का मन नाई है, जाई का बनाई लियो, डारी लियो, ना दियो हम खाए के और का। इनका माई हुआ, सेवा हम करी? पैदा यन्ना किया, 9 महीना कोखिया में यन्ना रखे रही, इनके अम्मा क हम सेवा करी? काहे करी तोहरे अम्मा का सेवा? कर्जा को हम खवाए हैं का तोहरे अम्मा? हमारी नाई हक वखा सेवा करी। चल ठीक बाटे, सेवा तो हम कई लेबै अपने अम्मा के, तोर हक नाई बाटे, लेकिन इतना बताओ, घर में तहू है, सब खात पियत हिन तो सब अपन अपन काम करत हिन, ते खात है ते काहे फैली के बैठी रहत बाटे? काहे नहीं काम काज ते करते, हैं? काहे नहीं करते रे? ये बहिनी, हमार नाई करे के मन कहत है काम काज, हम्मे जंगर चोरी कहाओ, चाहे जवन मन तवन कहाओ, चाहे अलगर्जी कहाओ, चाहे जवन तू कहती हो, हम कुल सुने तैयार हन। जब हमार नाई जियरा कहत है काम करे का, त तोहरे लोग, तोहरे घरी भरी ना हमें फोर्स नाई कर सकत ही काम करे का, नाई ती हम पुलिस स्टेशन पहुँच जाबे, आ तोहरे नावे हम कंप्लेन दर्ज कर देबे, एफआईआर कई के आइबी जानी, ओसे पहिले घरे हमें आइबी नाई लौटी। हाँ, तबे तो भौजइया, तबे तो कहती रही दीदारी, हम ऐसा दीदा छौकती रहती मोबाइल में, हम ऐसा न काम का न काज का, दुश्मन अनाज का। भौजइया चली गई, अब कल से न रहबू, न कल से हमन का रहाई देबू। ए भौजी, कान खोल के हमारे बात सुन लिया, ई तोहरे बापे का घर नाई होई, हमरे बापे का घर हुए। अगर ई तांडव करे के है, तो जाए के अपने बापे के घरे करे, हमरे बापे के घरे नाई। हाँ, नहीं तो तोहरे पता नहीं का लाइक हमरा गलती किहन, ना तो हमरे दोनों बहिनिया गयन, आ तोहरे लोग का लइके आयन। यहाँ लावे के बाद, इतना करे धरे के बाद कहन सुधरी गई, लेकिन सुधरी जाए। अरे हमार दादा, कुकुरे के पूछ सोझ होई जाए, लेकिन अन्हरा सोझ होई जाए, ऐसन कौनो पन्ना में नाई लिखा है। जाई था हम खाब बनावे, लौकी तूरी के लाए हैं, वही के बनाई थी बाटा आज बरा। अगर खाई लिहू त मार देबे तोहरे पचनी कहीं ना जबानी कट कट जाई। लार टपकावती रहते बाटू, कौनो सामान बनाई दिया त पहिले उठाई के बैठत हुआ गाही कई कई। हाँ, खाई के बैठ जाई है, लेकिन जब बनावे के परत बाटा त नानी माई सब याद आवत ही याद। नाई खाब तोर बनावल, जा, जा बनाई के खाई ले, डारी ले, अकेले, अकेले। हाँ, त राम दा किरिया खाए कहित बाटा, अगर छुई दिहू ना, जतना उंगली से जतना हाथ छुईबू, वतना तोहरे लोगन के हम काट दिया भाई। हाँ, एक हाथ छुईबू, एक हाथ काटब, एक उंगली छुईबू, एक उंगली काटब। छोड़ा भी नाई, कमल कई देबै, कमल। कमल नाई होत है, कलम होत बाट। चाहे जवन होत है, काट के हम अलग कई देबै, अगर हमार बनावल चीज छुई दियाबू। हम भुला भी नाई तोहरे लोग कितना ससतिया हमारे की है, आयु जान। ना कुछ करना, ना धरना, खाली मूड़ी पटक के मरना, वह वाली बात है। ना काम का, ना काज का, दुश्मन अनाज का, बैठा बैठा खाली डारी ली है, बस वही गए। थरिया घुसकाई दिया, थरिया ना उठाए के धोवती है। यानी का पता नहीं कभी या कई का हमारे माई नाई लेके आई है घरा। यानी का ई लोगी ना, आई हम महारानी बनी, बनी महारानी। महारानी बन बनी आई है, इनका माई नाई चार ठो नौकर चाकर भेज दिही। हाँ, भेज देती त कम से कम हमन का ससतिया तो नहीं होते। अमीर के बिटिया त हुआ बा, कना यार पति का। भली बहिनी चली गए। देखा संभाल का जाया, छोटकना नहीं गिरी जाबू या चमेली। बहिनी लोग, भैया लोग बकर बकर यस बोलत ही रही, मारत त बहुत विधवती मन करत रहा। मना कहती रहा मार दिया थोपी चार घुमड़ैया खा, चारी दांत टूटे, लेकिन का करी, बरा बनावे जाती ही, यही के नाते नाई मारेन। अब फुसलाए उसलाए के लई लेबा, दू चार ठो खाई लेबा बहिनी। बनावे के त हमार जियरा नाई कहत बाटे, लेकिन खाई का, अरे कहू ना, स्वर्ग मिली जाए त उहा अकेला छकाई लेबा, अमा का जलपान अकेला खाई पी लेबा। हाँ, इतना बड़ा त हमार पेट है, हमार अम्मा कहती नाई है, पेट जैसा एकर इंडिया का गेट। बहिनी सही कहत ही हमारे अम्मा, खाई केतना मना कहत है कि फाइव स्टार का होटल का जतना सरी सामान रहत हमको ले अकेला चट कई जाब चट, लेकिन पैसा नाई है कि जाई बिलो भर दी, यही के नाते जाई ती नाई हो होटले वोटले खाए। हाँ? ए नंदाऊ, बरवा बनावत ही बाटू नंदाऊ, उहा बनाई लिया, उहा। तोहारी मुँह बनाई लिया भाई, यहाँ न जाई नहीं मुँह पे एक लात मारा। अरे हमार नंदाऊ, लौकी के बरा के साथे चाह बड़ा नीक लागत है हमें। बनाई लियाबू त तोहारी आभारी रहबी नंदाऊ, आभारी रह। ए बहिनी लोग, लोग भैया लोग, जब बैठा बैठा मिला खाए का त काहे जाए कमाई का? ए नहीं तौ मना कही त साथ दाई, गर्ज कही त लाई का दाई दीहैं दुई कवर खाई लियबै। नयन का लगन का जियरा कही त बइलाई दीहैं, चली जाब अपने अम्मा के घरे। हाँ, नैहर हमार जिंदाबाद। काहे इतना गुस्सा में लागत बाटे रे ललकानी? ए जीजी, तुमसे एक ठो बात पूछी या कि नहीं? तू हजार बात पूछा, हम जवाब दिया खातिर तैयार ही हनी। पूछा, पूछा, काहे नहीं पूछत हियो? यह हम तुमसे पूछे चाहित है, जब गिरधारी लइके आ है झिनकनी का वापिस, त तू हमें काहे नहीं बतायू? हमसे काहे छुपायू? तो का मालूम चली गा? अगर ना मालूम चला होता, तो तू कब तक हमसे छुपाई लेतू जीजी? नैहरे त हयन नहीं, रिश्तेदारी में त हयन नहीं, हैं? कब तक तू हमसे छुपाई लेतू? जीजी हो, आज ना त बिहान हमें मालूमे चलत, वही लगता बताई दिया होतू। आ तुहई का लागत बाटे, तू हमसे छुपाई ले जाबू कौनो चीजिया? अरे हम चार कोसी लामे होतन तब हमें थाह लगी जात। काहे कि यह घर के मर्दवन कही ना, यक यक मर्दन क नियत नाई साफ बाटा, यक। नाही तोरे जीजी का ऐसन कौनो इरादा नाही रहा कि छुपाई ली, अस करी वैसे करी। वका हम तनिका स्वीकार नाही किया बाटे। अजरे चाहे तू स्वीकार करा चाहे ना करा, उ हमारी नाही हुए काम। हम तुमसे ही बतावे चाहित है खाली, तू हमारी विश्वासघात किहू। तोरे विश्वासघात? हाँ, माने कि हमरा सथवा विश्वासघात किहू। हमार उम्मीद तू तोड़ी हा हमार जीजी। ऐसन कुछ नाई है, हम खाली सोचन कि तुहे बुरा लागी, यही के नाते हम नाई बतायन, और कौनो बात नाई बाटे बहिनी। अच्छा, ए जीजी, बुरा तो हम्मे लागी, लेकिन यह बतिया पे बुरा लागी कि तू हम्मे बतायू नहीं, हमसे छिपायू। वह लइके आवे या कि नहीं चारी मेहरारू, जब दखिनहिया खलतिया हम देख लिहे हयन, त हम काहे खून के आंसू रोई? केहू और के लिए हम काहे रोई? जीजी हो, तू अपने आप का समझत का हियो? का समझत हियो? हमार अम्मा हुआ, आय हमार अम्मा हुआ। हमें तो पहिले थाह लग गया रहा, दहिजरा क पुतवा आवत बाटे जा बम्बई से, बिना हमें बताए, त कौना न कौना सरप्राइज त जरूर लावत होई। अब लाए नहीं सरप्राइज, लाए नहीं जीजी, देखा कितना बड़ा सरप्राइज ला। हम्मा नाई फिकर बाटे, एक शादी न चार शादी कराई, लेकिन यह फिकर है कि हमार बिटियावा अब केहू के पापा नाई कहे पाई। ऐसा ना करो, कलुआ घतन तू करबू, कलुआ अपने पापा के पापा नाई कहत बाटे, नाव लइके बोलावत है बीरेंदर, बीरेंदर। आ त का गलत कहत बाटे? आ का गलत कहत बाटे? वनहु बीरेंदर, हाँ, मानित है बीरेंदर का कौनो गलत इरादा नाई रहा, लेकिन ब्याह कइके आइन दुई दुई ठू, इरादा त गलत बनी जाता, कौनो बड़ी बात ही नाई है। आ कवन कही हमन के इतना विश्वास बाटे उनके ऊपर कि उनके इरादा नाई गलत ही रहा। हमन का सपना आवत है का? अब जब मेहररुआ छोड़ छोड़ भाग गई है, त चाहे जवनी कहिया पट्टी पढ़ाई लिया हमनी का। जैसे दखिनहिया का बहन है माफ नाई करी, हम गिरधारी काहे माफ करी? हमरे संगरिया त बहुत बड़ा विश्वासघात कहिए कई दीन है। जीजी, तू बनवारी बड़े जने के सथवा मिली गुली के रहती बाटियो, हम नाई कही था ना रहव, लेकिन वनहु पे नजर रखव, काहे कि जौन नईकनी बाटी ना, वो कौनो दूध का धोई नाई है, आ तोहर बनवारी कौनो दूध का धोवा नाई। ते हम्मे काहे टूटत सरापत बाटे? हाँ, मानी था तोरे सथवा गलत भा बाटे, लेकिन हमार बनवारी जी इतना नाई गलत करी हमरे सथवा। ए जीजी, तू भुलाई गयू? कुल बूढ़ा का लड़िका हुआ कुल। बिटियावा एक कवनी की हम गुठुल्ला आ छोटकनू के बादे, छोटकनू तो बेटवा हुआ ना। हाँ, लेकिन अबहिन उनका बियाह नाई भा बाटे, तो उनके बारे में तो क्यों नाई जानी। लेकिन गुठुल्ला के बादे बिटियावा का बेटवा इनका कौनो नीक है, कौनो ऐसन है कि तुहे हम्मे ना परेशान किए हुए, और ऐसन कौनो नीच काम ना किए हुए, जवन हमन का शर्मिंदा ना किए हुए। ए पतोह रानी, हमें मालूम है ना बड़ा गर्मी है, अब अपने घरे कौनो साधनवा नाई है, ढेरी ठंडे हवा मिले और कुछ। यही के नाते देखा पूरा डब्बा में आइसक्रीमिया उठाए लाइन तोहरे लोगन के लिए। लाई लियो, हला कटोरा में निकाल लियो, तोहरे लोग खाई लियो, लड़िकन का दई दियो, और बची कुची तो हमहू के दई दियो तनी के भाई। आ का करे के बाबूजी पैसा रही दाखी हो, हाँ? अरे आइसक्रीमिया नाई खाबा तब हमरे जीबा। ए हमार बच्चा, जानत ही नाई हो, मनई के जिंदगी मिला है त कुल चीज ही आजमावे के चाही। महंगा नाई है ढेरी, लियो खाओ निकाल ली। चॉकलेटी हुआ चॉकलेट, तनिक भर बुढ़िया को दई दियो, ज्यादा ना दियो, ओकर दांत सीख जाई, इतना ठंड रहत है आइसक्रीम वाइसक्रीम, लेकिन तनी भर दई दियो, नहीं तो वो कही कि हम खातिर बुढ़वा कुछ नहीं लावत। हे बाबूजी! का रे सारे, ते कब आए रे? काहे नहीं हमें बताए? आय? तोर बाप आए हुई हम या गैर वैर हुई? बाबूजी, हमार बाप हुआ तू, काहे ऐसनी बातें अपने मुंह से बोलत बाटे हो? अरे आई गयो सरऊ तू घर, हाँ? मने बापवा के नाई देखा, बापवा के तबीयत ठीक है या नाई ठीक है, बापवा स्वस्थ है या नाई है, सरऊ तो घूमत है यहर वहर, लेकिन नाहीं ध्यान दिहो बप्पा का। बप्पा जनम दिहे हैं तू। अम्मा कहती है हम जनम दिहन, तू कहत है हम जनम दिहन। अब केकर बात मानी, के हम्मै जनम दिहन? निहैता कुकुरी बाट्यो, न माई जनम दिहिन, न बप्पा जनम दिहिन। ऊपर से टपक परे रहो जैसे जमुआ के पेड़ से जमुआ टपकाए। हाँ, चुई गए रहो, चुई। या बाबूजी, ललकनी पता नहीं काहे बड़ा गुस्सा में है। तहीं ऊटपटांग किया हुआ बे, तब हमार पतोहिया गुस्सा में। बाबूजी हौ, ई आइसक्रीमिया लावा, हमें हमरे बेटवा के खवावे के है। हमार बेटवा कहत है हमें आइसक्रीम खाए के है पापा। सरऊ कवन बेटवा, कैसन बेटवा? हाँ? हम अपने पतोहियन खातिर लइके आयन। छोड़ दिया नहीं मार डारब, जानी जायो सरऊ। छोड़ दिया नहीं तो झपड़ियाई देबे। एतना मारब, एतना मारब ना लतवानी मुकवानी कि उही लागे सांस ले नहीं पइबऊ। ऑक्सीजन देक परी, ऑक्सीजन। हाँ नहीं तब। नहीं छोड़ो, नहीं छोड़े हो। देखा यह दादा, देखा केतना बेकार हमारी पूती है। देखा यह, या गंगाराम का बिटिया, गंगाराम का बिटिया, कहाँ बाटी हो? बूढ़ा का ना बुलावा बाबूजी, बूढ़ा का ना बुलावा। हम तो कहित बाटा ये चक्किया में की डंडवा ले लिया, और यही से मारा अच्छा खूब मुँह मुँह पंचर कर दिया। एतना मारा ना बाबूजी, एतना मारा ना कि यानी का थूथुनी रंग उठाए, खूने से, खूने से। और के? तोसे सवाल नाहीं करत है तो जवाब काहे दियत है? बड़ा गुस्सा में बाटे रे ललकानी। गुस्सा में काहे ना रही हमार जीजी, काहे ना रही गुस्सा में? हमारी कपारी गरम है। बहिनी यहाँ गुस्सा में है, बाबूजी गुस्सा में है। गिरधारी तो आज खैर ही ना। ए बुढ़िया टुढ़िया, ए गंगाराम का बिटिया, हर वक्त कहा तू गंगाराम का बिटिया दबंगी है, दबंगी। अरे तो जैसा तू दबंगी है, वैसा तो आज बेटवा दबंगी है। देखा, बापे की इज्जत ही नहीं करत, बापे खाते से आइसक्रीम का डब्बा छोड़त, एकर कवन बेटवा बाटे, हैं? एक ठो बिटिया ही सलोनिया, ई कहत है अपने बेटवा के आइसक्रीमिया खवाई, एका काहे न तू मारती हो? ए बुढ़िया, टुकुर टुकुर ताकी ना, मार, मार सारिया का कपारी फाटी जाए, मार, कसिकाई मारिया, मारी धरती में धसी जा। तू है भगवती माई संग हटाए, कबो नाई सोचा के बिटियावा कुछ खवावे के बाटे, बेटउआ खाती, बेटउआ इनका नी रहे के बेटवा है ताता। अरे हमार दादाई, अजायज नाजायज औलादे खाती, ये हमरे बुढ़ावा से लड़ी है। का कही जीजी? अजायज नाजायज औलाद? उ बहुत लंबी कहानी, हम तोका बाद में बताई देबे विस्तार से। ते अबहिन ध्यान ही ना दिए। कैसन नाजायज औलाद रे बुढ़िया? कैसन नाजायज औलाद? ए बाबूजी, तुहे नहीं मालूम? नाजायज औलाद लइके आए हैं बम्बई से, नाजायज औलाद। ए, कही तो बाटे रे दखिनहिया, और अम्मा, उ हमारी बेटवा हुए, हमारी अपनी बेटवा हुए, नाजायज नाई हाय। और ये आइसक्रीमिया हम अपने बेटवा खवाई। तोहरे लोगनी कै बारी हमारी पाका के पैबू, कई लिहाऊ। लेकिन बाद के देखा जाई कुल। लेकिन अबहिन हमें ई आइसक्रीमिया हमरे बेटवा के लिए लइके जाए के बाटे। यही के नाते बाबूजी से कह दे, थिर थपने से दई दिए, नाहीं ते अब धक्का वक्का दई दिया बा, कमरी के हड्डी टूट जाई, त कहिया बेटउआ निर्दयी बाटे। अच्छा, अम्मा का अपने धमकी दिए ते हम कुकुरी कहूँ का? लाता का भूत बाती से नाई मानतीन। ई हमार पुरानी कहावत होए बेटवा। अब हम्मै दुआ से दिहव ना, काहे कि तू हमें मजबूर किया रहो मारे आका। अगर हमरे बुढ़वा के झटका लाग गिर जात, हड्डी वड्डी टूटत, त तू का बुढ़ापे के लाठी बनते हो? तोहारी लाठी खुदे डगमगानी बाटे। यह मेहरारू पक्ष लेबो कि वह मेहरारू पक्ष लेबो, तुहे खुदे नाई मालूम। एक ठो बाप रहा भोला भाला, एक मेहरारू जिंदगी काट लिहिस, आठ आठ ठो लड़के जनमिन हमरे। लेकिन तू दहिजरू के पूत, एतना निकम्मा लड़िका। ऐसा ना बोला सासू अम्मा, यक्का लड़िकवा निकम्मा नाई बाटई तोहारी। बाबूजी का त नाई, लेकिन तोहारी गलती जरूरी है। तोहरे परवरिश में कमी है सासू अम्मा। का बोले रे घुघटहिया? यह बोली था सासू अम्मा कि गिरधारी बड़ा जनक बड़ा पिरात होई, मुड़वा खून निकरत है, देखियो नाई। हे अम्मा, हे अम्मा, हमारी मुड़वा पिरात है अम्मा। मरी जाओ, धसी जाओ, यही धरती में धसी जा, तो हम भगवती माई समेट लई जाए, तोहार पिरात है मुड़वा, तो हमार का जात है अम्मा, हैं? अरे तू बेटवा ना हुआ, कलंक हुआ, कलंक। अगर हमें फिर से जन्म मिलत, त तोहरे बापे से हम बियाह ना करतेन, आ तोहरे बापे जब बियाह ना करतेन, त तोहरे लोगन घतान कलंकिहा लड़िका पैदा ना होतिन हमरे। ये बुढ़िया हमारी नाई दोषी है, ये मत तुहरे दोषी है, तुहरे बाप गंगाराम का दोषी है, जाने। का बताई बहिनी, मनिया, इहे आइसक्रीम वही है, इ त तनी घरी मा अब पिघल उघल का जैसा गाज बन जाई, गाज ही। अरे हमार दादा, ई का कुल खवावती हैं लड़िकन परिकन का दादाई। ये हमार मोटकी पतोहिया आइसक्रीम, आइसक्रीम कहे रही बहिनी, तब लइके आया है यानी, ना इतना आई लौट। लड़कन परिकन के ई कुल खवावे वाली चीज हुए, हैं? मने लड़कन के खवावे कहे आम खवावो, ऐसा आई ते सेब खवावो, अनार खवावो, संतरा खवावो, केरा खवावो, ई आइसक्रीम फाइसक्रीम कवने चीज के बनत है दादा? ए बाबूजी, दूधे के बनत बाटे, इम चॉकलेट डारा रहत है बाबूजी, खाओ अब देखम नीक लागी। ए पतुहा, देखो कलुआ के ना खवायो, आज खवाई दे लेकिन और ना खवायो। जानती हो, हॉस्पिटलवा में गए रहन, डॉक्टर एक ठो लड़का कहत रहे आइसक्रीम वाइसक्रीम ना खाओ लाला। अच्छा बाबूजी, उ एक दाई कहे मानत बाटे, नाई मानी। अब यार गर्मी है त और आवत है बर्फ बेचे, 2 रुपया बर्फ, 4 रुपया बर्फ, 10 रुपया बर्फ। अरे का बताई हम बाबूजी। का तू बतैबू का? जाओ तुहू खाई लियो, नहीं दिया बा पिघली जाई, पिघली। देखा तू कितना जल्दी जल्दी पिघलती है, जैसा गज्जा बनत है गज्जा। वैसा पतोह रानी जात कहाँ बाटिउ तू? हले खाई ले तू, ऐसा लागत बाटे ना कि जैसे हमें जोखाम वोखाम धई लिया बा। अच्छा बाबूजी, खाया है या नहीं? आ तोहरे जोखाम पहले धई लिहिस। खाए त देखा बड़ा टेस्टी लागत है, हमहू खायन तनिक भर। जाई त बर्तन धोवाए। ये न कब तक ही बानी के रखबो घमवा में? घाम बड़ा तेज है बाबूजी। खोल दे, खोल दे ना, बेचारू बीमार पड़ जाई हैं। अब पड़ाई दे बीमारी, कौन कही पतोह रानी खजाना हम देबा इनका इलाज करावे का, 1 रुपया हम खर्चा ना करिए ऐसन लड़कन का पीछे। निकम्मा होते रहे, निकम्मा। ए पतोह रानी, तुहैं त हम बहुत निराश किहन। बिरंदरवा जवन बाटे, बिल्कुल निकम्मा है, नालायक है, कमीना है। आ वैसा कमीना ई गिरधरिया बाटे। हमरे ललकनी पतोहिया के रोवाइ लिहिस खून के आंसू। ए बाबूजी, टेंशन ना लिया। बिरंदर ना हमें खून के आंसू रोवाए पइहैं, आ ना गिरधारी बड़े जने हमरे ललका जीजी के रोवाए पइहैं। उल्टा होई एकर उल्टा, हमार ललका जीजी एन्हे खून के आंसू रोवइहैं एन्हे। हाँ, मानित है तोहरे पचन का दिला मजबूत बाटे, लेकिन तोहरे ई लोग केतना सबर करबू? जब तक जिंदा हन तब तक ये अत्याचार अपने पतोहियन पे नाई हुई देब, काहे कि हम पसंद किहे हन, हमार बुढ़िया पसंद किहे ही अपने पतोहियन का, और बियाह कई के लाए हन। इनका लोगन का पसंद ही रहत चाहे ना रहत, इनका लोगन का जिम्मा हम नाई लिहन, लेकिन सरवे जब बियाह तय भय रहा तब पसंद कई लिहे रहिन, एक्के बेरी देख देख फटैया कहती रहिन, "नाई बाबूजी, यही से बियाहवा करबै।" अब बियाह होइ गल, लड़के पढ़के होइ गइन, त अब दू दू ठो मेहरारू चाही, चार चार ठो मेहरारू चाही। हम नाई कुछ जानित हमार बिटिया, एन्हे सरऊ की आज यही घामे में तपई दिया भी तपई। आज एन्हे पता चली कि बाबू का गुस्सा में पड़े ना, का मिलत बाटे, मजा मिलत बाटे, मजा। हे बाबूजी, तो देखाता है कितना मजा मिलत होई। अगर इहैं जागि जइहैं एक बेरी ना, तो देखा बाबूजी छटपटइहैं। जैसे बिना पानी का मछरी छटपटाई मछरी, वैसे ठीक है बाबूजी, जाइत हम बर्तनवा धोई ली, हाँ। अब का कह सकत है क्यों? तोहरी मैया तुहे नहीं बचाई पइहैं, ये गिरधारी बड़े जने, आ नहीं तोहरे उ सगलकी मेहरारू जौनी आई है निक्का, वरना तो हमरा बैलाई दिहे रहन, फिर से आए के फाटी, वन्हई लागत ही हमनी के बापे घर हुए। ए भैया, भैया हो, बड़े जने, भगवान के घरे दियर बाटे, अंधियरी नहीं, अंधियरी का बदला ना भगवान चुकावत है ऐसे। हैं? बड़ा अंधियरी जोते रहत हैं घर का मनाए में। अरे हमार दादा, इतना घाम काहे लागत है ददाई? यतना मोट रसरी, अरे दादा, यका रसरी कहब त गलती हुई, गलती। ई त रसरा हुए, रसरा से भी डबली है दादा। किया हम्मै बान्हिस, किया करे नाई डरी बाटै, किया मौती का तलाश में है ददाई। जहाँ तक हम्मै याद है, हम आइसक्रीमिया छोरत रहन बाबूजी से, अब आइसक्रीमिया नाई मिला है। लागत है अम्मा हमारी लठिया से हम्मै मारी है, हम बेहोश होइ गए रहन। क्यों त क्यों, क्यों ना क्यों लाइक हम्मै यहाँ बान्ह दिहिस। लागत है वह जुल्फहिया, वह ललकनी बान्हिस, या ललकनऊ, आई के हम्मै खोल दियो। जानियो नाई, हमरे बापे घर, तोहरे बापे घर नाई। जाए कोई हलवइया घरे टांडव किहौ टांडव, जानियो? तोहारी मौत नकचरान है, हम्मै बान्हे हियो, हाँ? तोहारी जान हम लई लेबै, जानी जाए। ए सारी, ए, ये हरियन ताक त, ताक ये हरियन, तोका का लागत है, तोका बान्हे हई ललकनी पतोहिया हमारी? नाई सरऊ, तू छोरत रहे आइसक्रीमिया हमसे, मारिस हमारी मेहरारू, बान्हे हयन हमरे दोनों मिली काय। तुहैं छोड़ब नाई अतने आसानी से, काहे कि हमारी घरी नाई, तोहरे लोगी ना अनाथालय बनाई दिहे है। अनाथालय? एकर का मतलब है बाबूजी? अरे अनाथालय त ढेर होइ जाई। तोहरे लोग हमारे घर कबाड़ खाना बनाई दियो, कबाड़। दुनिया में के कबाड़ बीन बानी के हमरे घरे लाइके फट परत हो। दुई कबाड़ लइके आए रहो बिरंदरवा। कैसा कैसा उन्हें से छुटकारा मिला, अब तू ले आयो दुई कबाड़। आय? तोहार हिम्मत देखो दादा। कबाड़? ए बाबूजी, तू कान खोलि के सुन लियो, हमारी बेटवा हो, हमारी मेहरारू हो, ना कि कबाड़ी। आ तुही त कहती रहो, हमरे बेटउआ के नाई कौनो बेटवा, बेटवा तुहैं लाइक हम दिहन, तुहैं त खुश हुए के चाही ना। लेकिन तू देखा उल्टा हमरे ऊपर भड़कती हो। बाबूजी हो, एमा तोहारी फायदा बाटे, ना कि हमार। नाई त हमें नाई चाहिए ऐसन फायदा। बेटा, तोहारी फायदा तोहरे लगे रहे। आई जवन तोहारी फायदा बाटे ना, हमें अबहिन तक देखे नाई तोहारी फायदा। या बाबूजी, बड़ा सुंदर बेटवा हमारी घतनी, एकदम गोली मटोली। देखबउ ना, त दिल दई देबउ का अपने करेजा म समाई लेबउ, एतना सुंदर बाटा हमारी बेटवा। सलोनिया त बिटिया हुए, अब बिटिया थोड़ी ना मान होती है, जानत नाई बाटे, वंश बेटवा आगे बढ़ाई वंश। के कहत बाटे? केसे तू सुने ह? केसे सुने हैं? अम्मा सुने हैं, यानी अम्मा कहती हमार चारों बेटा हुए हमारे वंश आगे बढ़ई हैं। अच्छा, के कहत बाटे बेटवा वंश आगे बढ़ई हैं, बिटिया नहीं बढ़ई हैं? ए सरऊ, जतना तोहारी बिटिया तुम्हें प्यारी करती बाटी, वतना बेटवा तुम्हें प्यारी नाई करती। अगर सलोनिया लड़का होतइ ना, त देख लियते, देख लियते, आज घरी तूरी जाते। आई तो बाटा, हम खोल दे, खोल दे बाबूजी, नहीं तो हम छोड़ब नाई, तुहूँ के नहीं छोड़ब, हम बफान के रख देब, भुलाई जब के हमारे बाप हुआ। हमरे लड़कन पड़कन के, हमरे मेहरारू का अगर छेड़बउ, तब जान जाए तोहरे घर भरेन के हम बखानब, इज्जत बनाई देब, चाहे उ मोटकी हुआ, चाहे उ ललकी हो, चाहे दखिनहिया हो, चाहे हमारे अम्मा गंगाराम का बिटिया हुआ, और चाहे तू हुआ बाबूजी मुनी राम, हम खोले दियो, खोले दियो। का कहे तू हमें मोटकी कहे? कमा खवावत हो का? आ? इतना मोट तू ही हमें कमा खवाए खवाए मोटकी बाटे। भौजी। अब भौजी हुई? नहीं ना, हम तो मोटकी हुई। तू आया हो बम्बई से खजाना लइके, मने तोहर खजाना हम चोराई लिहे हैं, यानी जवन बेअदबी से हमसे तू बोलत बाट्यो, संस्कार जवन रहा, तहजीब तरीका रहा, इज्जत रहा, कुल जवन दई जाती बाटे सामने वाले के, तोहारी माई नाई सिखाए रही बचपने में, हाँ? नाई सिखाए रही हो? ए पतोह रानी, हमरे बुढ़िया के नाई गलती है। अरे, जहाँ तक रहत है, वहू गलतियाँ रहत है, ऐसन बात ही नाई है। लेकिन ई सारी बम्बई जाए के बाद बौरान है। पतोह रानी, जौन बाल्टी में पनिया लिया है, फेंका सारे के ऊपरा, फेंका, भसाई जाए, बेहोशी बाटे। देखा भौजी, तुहें हम गलत सलत नाई बोलत रहेन। ए भौजी, बनवारी भैया से ना कह्या। काहे ना कही हम तोहरे बनवारी भैया से? तू हमें जलील कराओ, हमें मोटकी कहाओ, गदहिया कहाओ, हौदवा कहाओ, भैंसिया कहाओ, हम अपने मर्द से बतैबे ना करी, हैं? तू एतना गिरा हुआ हमें समझ लिया बाटे। आगी लागे, गलती से हम तुहें मोटकी कह दिए रहन, गुस्सा में कह दिए रहन, वो बाबूजी के समनवा, हमें थोड़ी ना मालूम रहत, वैसे जात सुन लेबू बतिया। ए भौजी, हमरा कवन गलतिया बाटे? खटिया से बांध के हमें रखे हो तोहरे लोग। एतना एतना मोटी रसरी लगाए हो, हम जान बूझ के न खोली पाई, अनजाने में त दूर की बात ही बाटे। भौजाई, हमरा नाई गलतिया है, गलती से मुँह से निकल गवा। बनवारी भैया के बतैबो त वहाँ हम मरबो करी, और गरियइहैं उ अलग ही। हे जीजी हे, जानत ही नाई बाटी, आइसक्रीमिया जौन बाबूजी लाए रहे, बड़ा नीक रहा। अब आपन हिस्सा तू छोड़ छोड़ यार भागत ही, वार भागत ही जीजी, हमें देख लालिच लागत ही बाटे। हलो, खाए के होता खाई लियो, नहीं तो हम गप्प कई जाबे, फिर पैबू नहीं ही रे, याद ही रखे। तुम्हें खाए के बाटे तो तू खाए सकत बाटे, ये हमार ललका ना, खाई लियो, जा, जा खाई लियो। हम बाबूजी से कह देबा दुई डब्बा अउरी ले आवा, तुम्हें पसंद बाटे ना। जीजी, त नीक लागता है, हम छोट छोट चॉकलेट डारा है ना, खाए में मजा आई जात है, मुँह में घुलत बाटे, बड़ा नीक लागत है। लेकिन जीजी कुल नुकसान करत बाटे, रोज रोज नहीं खाए के चाही, कब्बो कदार खाए के चाही, कब्बो कदार। हाँ, नहीं तो हॉस्पिटल का बेड तूरे परी जाई का। देखत ही नहीं बाटे, रुपया ना पैसा है, दुनिया भरे के टेंशन खाली बाटे। ए पतोह रानी, ए, नीक लागत होई ना, त हला हई वाला खाई लो, अबहिन खाए ना है, हम जुठरबो नाई की है, यानी, हलो, खाई लो, हलो, दई दे मोटकी पतोहिया को खाई लिया है, हलो, तोहे नीक लागत बाटे त एका खाई सकती बाटिउ। नहीं बाबूजी, बस मजाक करत रहन, हमें नहीं पसंद बाटे। अरे नाही, नाही, हमारी बिटिया मन ना दबावो, अगर तुहे नीक लागत बाटे त हम चार ही डब्बा ले आइब, चार ही, खाई लियो, मन ना दबावो, तोहरे लोगन का जवन खाए के इच्छा करे, खाली हमें बताई दियो, हम तोहरे लोगन के ना कौनो बापे से कम नाई हन तोहरिए, तोहारी बाप नाई हुई सगा, लेकिन बाप हमें समझेउ, तोहरे मर्दे का बाप हुई हम। हमें मालूम है बाबूजी, तू हमें बहुत मोहात बाटे। ए नानी, तू ही खाली नहीं, हमहू के बाबूजी मोहाते हैं। हाँ, हाँ दादा, तुहू के मोहाइत बाटे, तुहू के मोहाइत बाटे, और दखिनहियो के मोहाइत बाटे, हम सबका मोहाइत है, सबका। अरे तोहरे लोगनी मोहाए मोहाए के चक्कर में तो हमें भुलाई गयो। ए हमारी मेहरारू, ए ललकना, बाबूजी से कह दियो, हमें खोल दियो बाबूजी। ए जीजी, हमें ऐसन काहे लागत है कहूँ कुकुर भूकत बाटे, कुकुर। जीजी, ऐसा ही तो अपने गाँव में बहुत कुकुर होई गए हैं नहीं? देखा तू कैसे भूकत है, हुआती है। हुआती नहीं बाटे, रुआवत है, रुआवत। हुआत तो सियार है ना, अदिनम कवन सियार हुआए लागी? सियार त राती में हुआते बाटे ना। जा हमार ललकना, तुहू हई दादा, मजाक करे के आदत तुहार जाती नहीं। वाह, हम कुकुर हुई, तहर भतार थोड़ी ना हुई, हम त सियार हुई, सियार। खाली हूँ हूँ हम करबै, भो भो हम करबै। ए ललकनौ, गोरहर कौ, बस, बस तोहरे में है खामी है, ई के नाते हम दूसरी मेहरारू लाई। ना ध्यान दिया, कुकुर का भूके के आदत होत बाटे, तुम्हें गुस्सा दिलावे चाहते हैं। लेकिन तू गुस्सा ना करो, गुस्सा करे ना मनइन का उमर कम होत बाटे, उमर। अरे हमार जीजी, हमें तो पहिले मालूम ही नहीं रहता था। ए हमार जीजी, आज के बाद हम गुस्सा करबे नहीं करब, तब हम जवाने बनी रहब ना हमार जीजी। आ दूसरे मनइन का का है, बुढ़ाई बुढ़ाई का एकदम 80 साल का मनई होइ जइहैं, 80 साल का। का रे ललकनी, तैं हम्मै सुनावत बाटे, मरद हम तोर होई, घामे में हम बान्हा हएन, आइसक्रीम तैं खात बाटे अड़वे आड़ी, हैं? मर्द के पूछतउ नाई है, जब से बम्बई से आ हन, तब से त पानी ना एक गिलास हम्मै दिहे है ये। का रे, तैं सही में हमारी मेहरारू होती है, हमार दुश्मनी, हैं? बताई देतउ आज। हम बताइत बाटे। नीक भय, नीक भय अम्मा तैं आई गए। बाबूजी का बोली सुन, बाबूजी कहत हैं पतोहिया हमार पहिले आई त बाद में सारे। अउर त अउर मोटका भौजी कहत ही तोरे भैया से कहिका तुहैं पिटवाई देबै। ललकनी कहत ही हम तुहैं आपन मरद नाहीं मानी। जा सारिया, कतना झूठ बोलबे रे। हमें मालूम है बनवरिया के पापा, हमें मालूम है। ई झूठा है, या ठौए का झूठा है। बम्बई से आवत रहा दहिजरा के पूत कहिस है कि 20,000 रुपया देबे अम्मा। अरे 20 पैसा नाई दिहिस रे पतोहिया, अउर त अउर ई लेके टेंशन दुई ठू रख दिहिस है घरा, टेंशन। घरा आइस का है, वहीं धसी गा हो तब नीक रहती दादा, भुलाई जातन कि हमरे ऐसन निकम्मा लड़िका रहती, रोई गाई का टेंशन खतम होई जात। अच्छा, त ई ललकनिया सलोनिया का होत है? वन्हन का का होत है? पड़ी रहती, खाती पीती, सलोनी बड़ी हो जाती, बियाह करतन धूमधाम से, जानो? हमार सलोनिया कौने बेटवा से कम बाटी? घर जमाई लइबा हम, घर जमाई। हाँ, नहीं त। अपने बेटवा के जाई जाती दई न जाती है, बेटवा के दमादे के जाई जाती दई जाई दादा। देखत है बहिनी लोग, भैया लोग, केतना अत्याचार हमार माई दादा करत है, एतना अत्याचार करत है, ये घामे बान्हे है। कौना टार्चर से कम है, पुलिस अफसर भए हैं निकल लोग, सीआईडी भए हैं, सीआईडी। ये बेटा टेंशन ना लियो, हई आइसक्रीमिया ना खाए के होता खाई ले हले, लेकिन हाथ नाई खोलब, ऐसा वहीं से लपक पावत लाई लिया, नाई लपक पावत हमरे हाथ गोड़ बाटा, हम खाई लियबै, मुँह बाटा ही हमरे। निक किहा बाबूजी बताई दिहा, हमें तो मालूम नहीं रहा तोहरे हाथ गोड़ बाटा, हमें इहो नहीं मालूम रहा कि तोहरे मुँह बाटा। तोहरे चारों जने बस अत्याचार करत हव, अत्याचार। ये हमारी बेटवा, कान खोल के हमारी एकठो बात सुन लिया। ई जौन तोहारी कोशिश बाटै ना, ई कुल बाटै बेकार। भले हमरे करित बाटै अत्याचार, हमरे बनावे चाहित बाटै आपन परिवार, समझव निकम्मा। ये मत हम्मे तनिकौ नाई मोहाते। मोहातन तुहै तब, जब हमें 20,000 रुपयवा दिया होतौ। मोहातन तुहै तब, जब दू दू ठो टेंशन न लाइके घर रख्या होतौ। टेंशन लइके आ, ऊपर से रुपयवा न दिया, तुहै हम मोहाई? हाँ? हमार मोहिया एतना सस्ता बाटै दादा। जाओ, जाओ, जेकर मोहिया एतना सस्ता हुए ना, वसे कहो हम नाई मोहाब, हम तो नाई मोहाबै। हमरे बस तीन पतोह हई, मटकी, ललकी, दखिनहिया। वन्हन से हम लड़बा, उन्हन का झोटवा उखरबा, उन्हरे हमार चुरकिया पकड़ के हम घर घर, घर घर घिर रही हैं। तुअरी काऊ, हैं? काऊ तुअरी? हम और केहू का स्वीकार ही नाई करब, सब कई सीधी बात। नाई स्वीकार करबे, सही में नाई स्वीकार करबे अम्मा? अरे हाय, देख रे मोटकी पतोहिया, हम जौन बोली ते हवा सुनत है, कह दहिजरा का पुतवा। एक बेरी बोले न, नाई स्वीकार करबा। हमरे तीन पतोह हई, हमरे लड़ब मरब कटब, लेकिन चौथा, चौथा जवन होती बाटे हमरे पतोहिया के बीच में नाई आई, जब तक छोटको के बियाह नाई करब। पोकी दे, पोकी दे नहीं बहिनी, अब की सही बोले ना हमार बिटिया सलोनी। पोकी दे नहीं दादी, पॉजिटिव होती बात है। हे दादी, काहे ऐसे तू बोलत हो? कभी अरे हम तुम्हें बता चुके हैं, ऐसे नहीं है। दादी हो, लागत है ना तू बुढ़ाई गई, तोहार जबानी नहीं टूटत। ए दादी, ऐसा करबू तो हम टीचर बन जाब। जानत है, यक्का शब्द जो गलत है हमरे पड़ी तो तक हमार टीचर ही है, वो हमें बहुत मारत बाटी। हमें का कुल लड़कन का मारत, उनका बड़ा गुस्सा बाटा है। एक नाता दादी हम तार टीचर बनब। अगर तू फिर से गलत पढ़बू ना तो जान जाई दादी, जान जाई। हमहू अपने टीचर घतन, अपने मैडम जी घतन तोहरे हाथ हम डंडा से मारब। बोला दादी, हम सही बोली था कि नहीं? हमरे हाथ मार खाबू कि नहीं तू? या सलोनी, सलोनी, ऐसा नहीं बोले के चाही बहिनी, जानत नहीं बाटू दादी का बुरा लगी जाए ता। अरे फुलगेना बिटिया, कहाँ जाती हो नातिन? कहाँ जाती बाटियो? हाँ? आई रे हमार दादा, पुलाव लिया बाटियो। आज मटकी पुलाव बनाए है का? बड़की मम्मी कही क्या ज्यादा भूख नहीं बाटा, लाव ऐसा बनाई देते हैं चटपट कुछ। हाँ, हाँ, मटका न त इहा चाही, झटपट से बनाई के रख दिए, खाई लिया या किनारे। ला बिटिया, लाव खाई। उठबू कि नाई? आय सलोनी, कब तक सूती रहबू? मानित हम तोहार दादी हुई, अबहीं तोहरा दादी हुई, तुमसे छोट लड़के नाई हिन घरा में। चला उठा, उठा जल्दी से खाई ली जाए का, तू खाई ले, तोहार अम्मा बुलावत होइहैं। ए दादी, अबहीं ना खाओ, हमें सूतै दे दादी, तोहरा गोदिया में बड़ा नीक लागत है हमें। हाँ, तू है हमारी बच्चा, ठीक ही बाटा, नाहीं खाब। या फुलगेना बिटिया, यहीं रख दिया, भुइयाँ रख दिया, अब उठा खाई लीत है। या नहीं, नहीं देखती हो, आज मोहिया जागा है, मोहिया। आज बड़ा दादी कहिया प्यारी करत ही मोहानी है। चलो, रख दिया, अब खाई लिया, अब जा तू खाई पी लिया। ठीक है दादी, जस तू कहो, लेकिन गरमे खाबू तो नीक रही, बड़ा अच्छा लागत है। जा बिटिया, तुहू हयू, देखत ही हमारी गर्मी से हालत ही पस्त बाटे, गरमे खाना खवैबू, मरबे बाटिउ का? रख दे तनी भर सराय लल्लाई जाई त खाबै, तब सरकबो करी हम्मै। ठीक ही बाटे, ठीक दादी, अब खाई लिहब, लेकिन भुलायब ना। ठीक बाटे दादी, जाइत है, हाँ। ए सलोनी, अगर तुहे खाए को तो चला हमरे साथे चल। नहीं, अब आइत है दीदी, अब आइत है। हमार दादी के लगा बड़ा नीक लागत बाटे। हम नहीं चाहित हमरे दादी का प्यार का हमसे छुअरे लिए। जा दीदी तू जा, अब हम आइत है, खाबै फिर। नहीं तो हम आज अपने दादी का थरिया में अपने दादी के साथे साथे खाबै। जा बच्चा, जावी नहीं माने वाली बाटी। अरे बड़ी बदमाश होई गई हमारी नतनिया। मम्मी जी, ओ मम्मी जी, कहाँ हो तू, हैं? मम्मी जी, कहाँ हो? लिया देखो, जेका ढूंढन गली गली उ घर का पिछवाड़ा मिली। ए मम्मी जी, मम्मी जी, का करत हो मम्मी जी? हला देखा तो खाती का लाहन, बड़ा मीठ बाटे तरबुजवा। मम्मी जी देखित बाटे बड़ा घाम होत है साइत, आ तोहरे शरीर में बाटे पानी के कमी, यही के नाते हले खाई लिया तनिक भर ना, तोहार देह तर तर होई जाई। मैं भा मोहानी सतुआ में गरहा देखा बहिनी तनिक भर, आई है हमें खरबूजा खवावे, खरबूजा। हमार दादी नाई खइहैं, जाई कहीं ना, तू खुदा खाई ले, अपना ना आई हमरे दादी का तेल लगावा, हमरे दादी का मनाए नाई पैबू, हमरे दादी का मनाई ले ताकि तोहरे बेटवा के हमार दादी अपन नाती माने, ऐसन हुई नाई, अपने दादी का सबसे छुअट दुलारी नतिनी हम हुई हम, जानियो। देखा बिटिया, ऐसा नाई बोले के चाही। अब तू तो जवान जुहान हुआ वाली है, कुछ साल में तोहार बियाह होई जाई, तो का आई का बेचारा का गोदिया में लियाती हुआ है? मम्मी जी का गोड़वा पिरात होई कि नहीं? उठ जा, उठ जा, मम्मी जी का ना परेशानी करब। दो चार साल का जिंदगी नाई मम्मी जी का बचा बाटे। अरे जी लिया जा जवानी बचा बचा बाटे। उठा हो, उठा, गोड़वा ना पिरवावा मम्मी जी का। सही में बहिनी बड़ी घाघ बिटिया है, जतने बड़ी भ बाटी, वतने दिमगवा आई जा बाटा गोड़वा में, गठिया में। हाँ, नहीं एक नहीं कहे सुनती है वो। अरे तो अब्बा, अब्बा, तू ना चुरकिया पकड़ के तोहरे हम लटा की क्या गाने गानी, गाने गानी झलुआ झूलबे। जानियो, क्या घाघ है, क्या नहीं घाघ है, हम बताई दिया भाई। तुम्हें का लागत है, हिनवाना लेके आए हो, हम मानी जाओ, मानी। नहीं हम मानबे, ये हमरे बहिनी, जाई कर, जाई कर खुदा ढकवल लिया, चाट लिया। तोरे देही में होई पानी का कमी, तू मरी जा दो चार साल में। हमें देखा बहिनी, दिनाई दिन आए के टूटती सरापति बाटी। ए हमारे मम्मी जी, मालूम है हमें तो स्वीकार ही नहीं करत हूँ, लेकिन मम्मी जी हम आज से नहीं तोहरे बेटवा के मेहरारू हुई। अरे हम कई साल से तोहरे बेटवा के मेहरारू हुई, तो हमें तुम्हें हर हाल में माने के परी, स्वीकार करे के परी। तो का एक पेट हम कबऊ नहीं करबे, चाहे जमीनिया से आसमानवा लड़ी जाए, आसमानवा जमीनिया लड़ी जाए, धरती फाटे आ चाहे आसमान फाटे, हम नाई तो का कबऊ मानबे, नाई स्वीकारी करब, नाई एक पेट करब, जाने। ये दादी, एक्सेप्ट होती बात है, एक पेट नाई होत है दादी। हाँ? का ताकत हो मुँह बा, ये आँख बड़ी बड़ी कई का, का ताकत हो? तू खातिर नाई लाए है नी नवनवा, ई लइके आ बाटन तोहरे दादी खातिर, तोहार दादी खाई है। अपने बेटवा के नाई देना, हमारे बेटवा मांगती रहा, तू ही दिया बा, खाक दिया बा, हाँ नहीं ता। देखा लारी ना टपकावो, इतने जतहर खाए के जेरा कहते हुए, ता जाए के अपने माई से कह दिया खरीद दिया, खरीद। या दादी, दादी हो, ई तुहे मारे चाहती दी चुरकैया। का कहती बाटू? हम मारे चाहित है अम्मा का? हाँ, और नहीं तो का, तू हमरे दादी का मारे चाहत हियो? हमार नतिनिया जवानी कहती बाटी, उ पत्थर का लकीर हुए। जानती नाई, हमार मूड बहुत ही जल्दी बदलत बाटे। यही के नाते कही था, तू यहाँ से चली जा, चली, नाई तो तुहे मार देब हम गोली, कहू नाई बोली। सासू अम्मा, मानित है, मानित है, बिटियावा हमें नाई स्वीकार करत ही, स्वीकार कैसे करी, हम एकर सौतेली महतारी होई। लेकिन सासू अम्मा, चाहे सौतेली होई, चाहे फौतेली होई, एकर होई तो हाथ तो होई, पता ही आई ना। तू काहे नाई हमें स्वीकार करत ही? आई हमरा पर खामखा ही इल्जाम लगावत ही, हम मारे आहन तुहे, हम कहाँ मारे आहन तुहे, खत्ती जहरी लाहन, जहरी का? देखा बहिनी, दुनिया जमाना केतना निर्दयी बाटे। जहर लाए होतन त भापी नाई पौती। अब देखा इनका लोगन खातिर हिनवाना लाए है। खाए के चाही त और इल्जाम पे इल्जाम धरती है। छोट का पिल्ला हो, पिल्ला क्या कहीं लड़का हो। अगर तू जहरी नाई हमरे दादी मने ई जहर हुए, जहरी। जहरी नाई हुए, बल्कि तोहरे लोग हमें मारे चाहत, स्वीकार नाई करत, एक नाते सब हमें परेशान करत। अब कौन नौटंकी करत बाटे रे, हैं? तोरी नौटंकी अब डरामा त कबो खलास हुआ कि नाव नाई लियत बाटई। का परी हम निचवा, का परी हम उठती हूँ नाई? नाई उठब, नाई उठब, आज खुरवा साखी करुआई का मानब। तोहरे लोग खामखाही हमरा पिलजामी धरती हव ना, त आज हम बोलाइत बाटई, बोलाइत बाटई। गिरधारी जी का कह देती है, हम्मै जेल में डाल दिया, तोहरे माई का हम जहर दिहन जहर। मने देखा फला फूली नाई खवाई सकी थी दादा, फला फूली खवाई गुनाह बनि गा गुनाह। ये बिटिया, बिटिया सलोनी, काहे कहिउ कि जहर हुआ? ए दादी, तुहे झूठ लागत होई, लेकिन हम झूठ नाई बोले हन। देखे हन हम मोबाइलवा में, एक ठो पूरा परिवार का जानी चला गा पुलाव खाई के, आ इहा जौन हिनवा ना खाई का तरबूजा। दादी हो, तुहे हम कहित बाटा खाया ना, ई जानबूझ के तुहे मारे चाहती, ताकि तू मर जाओ, आ जौन इहा जमीन जायदाद ई अपने नावे कराई लिया। ई अपना मौज मस्ती जे चाहती, तुहे मौत के घाटे उतारे चाहती दादी। हाँ, त मतलब कि तू हमें मारे आई हो, असली में जहर त नाई लाई हो, केहू के सकौ न हुआ। और जानती हो, लाठी टूटे न सपवो मरी जाए, केहू के सकी न हुआ, हम मरी जाई, वराई जाई, तोरे पिलजामौ न आवे। बस तू यह चाहती बाटू नहीं दुई चुरका। हम का चाही था, हम का चाही था सासू अम्मा? आई रे हमारी दादा, अउर त अउर मगरमच्छ का आंसू बहावती बाटी। हमार नतनिया कही थी ना, ते हम्मै हिनवनवा आए हैं खवावे, त तोरी मकसद बाटे त बाटे। तू सासू अम्मा, बिटिया का बात सुनती, बिटिया के, बिटिया बेटारा त बाद के अपने घरे चली जाई है, जैसे तोहार कुल बिटिया गई, या कौन आई है तोहरे लगा, वैसे सासू अम्मा कहिया यह चली जाई। हमरे लगे बेटवा है, तोहार, तोहार वंश हुआ सासू अम्मा, वहाँ का एक्सेप्ट नहीं करबू। ऊपर से हमरे पे इल्जाम लगावती हो। अच्छा, हमारी बिटिया, बिटिया हुआ दूसरे घरे चल जाई, आ तू, तोहारी बेटवा तू ही आई का डियरा डरबू डियरा। देख ले सासू अम्मा, देख लिया। अरे हमार दादा, ई त तरबूजा रखा है, तरबूजा और पुलाव। के मारे चाहत है दादा ई? का रे, तही लाई का दिया हमरे माई खाए खातिर का? हाँ? तैयार बाटे हमरे माई का मारे? हमारी माई अबहिन जीहैं, अपने नाती पोता के बियाह देखिहैं, नाती पोता के लड़िकन का देखिहैं, वनन का बियाह देखिहैं, तही लगता है हमरे माई का टपकावे चाहते, टपकावे। तो का लागत है हमारे माई इतने आसानी से मर जइहैं? कौनो मामूली इंसान समझ लिया, मामूली। घर घर मिल का हम्मै डांटत है। याद ही रख्यौ, हे बड़वारी, याद ही रख्यौ तू, अगर हमरे मनसेधू क थाह लागी, तू हम्मै बोले हो जेठवई का, त हमार मनसेधू तुहैं बड़ा भाई नाहीं समझिहैं, तुमसे लड़े भिड़िहैं। अही रे हमारी दादा बड़वारी, ये कवनी नाम होई दादा? अरे हमरे कहे के मतलब बाटे, जब नाई तोहरे नाव अभी एक ठानी बाटे, त कवन जरूरी है केहू के नाव आई के बिगाड़े का? हमरे गाँव का बहुत बुरा हालत बाटे यह टाइम। केहू के अगर ई नाव एक बेरी खराब होई गा, त ओकर नाव शुद्ध नाई होई पावत। हाँ, एक बेरी जौने नाव से बोलाई दियौ ना, उही नाव से मनई बोलावे लागत बाटे। यम्मा नाव आव नाई मैटर करत रे मटकी, नाव आव नाई मैटर करत। मैटर ई करत है कि हमरे अम्मा का मारे चाहती बाटी, जहर दई का मारे चाहती बाटी। सही कहो बड़े जने, जहर दई का त मारे चाहती बाटी। कहाँ है, कहाँ है तू गिरधारी जी? ई जालिम घर कइ लोग हम्मै जिया नाई दीहैं। यानी कइ लोग चाहत है कि हम यहाँ से कहूँ चली जाई। कहाँ है गिरधारी जी? आजकल का जमाना ऐसी है कि भलाई करे चलो त बुराई निकारत मनवे कमवा मा। ए गिरधारी जी, कहाँ हया? देखा तोरे मेहरारू के ऊपर झूठा इल्जाम लागत बाटे। आई रे हमार दादा, इनका ऊपर कनिका उल्टा इल्जाम लगावत है, देखा। काम अपना उल्टा सीधा कई कई, और इल्जाम यनही के ऊपर न लागी त हमरे ऊपर ही लागी, और नहीं त का, तोहरे ऊपर ही लागी। अगर हम गिरधारी का संहरी अपने लड़िकवा के लइके आए रहे, नहीं लागे रिसियाए पखियाए का चली गवती अपने बिटिया के लइका, त आज हमहू हमारे मरद हमारी बेटवा सुख शांति से अपन जीवन जीतन। तोहरा ही नाते कलजुगहिया, तोहरा ही नाते आज यह हालत में बाटन। याद ही रखियो, हम कल से जिए नाई देबै तोहरा पचनी का, तोहरा लोगन का हिया करी न निकारत हमहू झिनकना नाई। देखत बाटिउ यह कलुआ का बैठ देखत बाटिउ, यही से बैठियाई देबै तुहैं हम जानी जाई। हाँ, आओ तो हम्मै मारी, हम तो चाहे था हम्मै मारी, मरद भाई का तो हम्मै मारी, अपने घर का नाम खराब कैले। कह दी है, कहे, जाबा, सड़ी सिधरी घतन पूरे गउँवा मा गंधाई जाबा। तुहई का लागे, आ? चुपचाप हम सुन लिया, अब सती सावित्री समझे हया दहिजरू का। दुनिया का गारी दइ के हमरे मर्दा का नहीं। अगर हमरा मर्दा का गारी देबो ना, त तुहई मार देब। वही लागे तू पहुँच जाबू परलोक। हाँ, नहीं तो इतिहास गवाह बाटइ। अगर मर्द मेहरारू का प्यार सच्चा बाटइ ना, त केहू तीसरा का तूड़े नाई टूटते। आ हमरे दौरनिया का, आ हमरे जौन बाटे देवरू का, प्यार सच्चा नाई बाटे। यही के नाते तोन्हन घतन कीड़ा मकोड़ा आइ आइ बिचवा मा, देखा काटे काटे ददराई देते बाटे दिया भाई। ये एलर्जी फैलाई देत है, एलर्जी। मतलब कि मोटकी, हमन का प्यार सच्चा बाटे नहीं? ए जीजी, हमें तो खम्मा से मालूम रहा, हमन का प्यार सच्चा नाई बाटे। बस माई दादा के कारण बियाह होई गा है, आ जिया के है जिंदगी कैसा कैसा काटे के जाए, नसीब नीक हुआ चाहे बेकार हुआ। अब नसीब ये केतना मनई कोसी, लेकिन एतना बेकारी नसीब है हमारी जीजी। हमरे गाँव के बिटिनिया निकले जा ले जा, जौन बेवड़वन पे बियाह कई दीन है, वतना वन्हन के बेकार नसीब नहीं, जतना हमारी है, हमारी जीजी हमार। वाह पतोह रानी वाह, तू तो जिया हमारी पतोह रानी जिया। देखा गुस्सा में आई का कहिया हमें न मार दिहौ, नहीं तो हम तो टिया होई जा। या ललकी पतोहिया, तोरी नसीबिया कैसन भी हुआ, लेकिन ते और तोरी बिटियावा, ई हमरे घर का सदस्य हुआ। जतना जायदाद होती रहा हमरे एक बेटउआ का, वतना तोनन के दूनन के नावे हम लिख देब। ई हमार वादा है, हम अपने वादा से नहीं मुकरब, चाहे हमनी का बीच में ना केतना केतना मार पीट होई जाए, मार पीट। हाँ तो सासू अम्मा जवन कहे हू अपने बात से पीछे हटबो न किहौ, नहीं तो ई मुंगरवा खाली यही के मूड़े पे नहीं भिड़ी, तोहरा मूड़े पे भिड़ी, याद रख्यौ। जहिया किहू दुई अखी आई, वहिया हमहू समझबे ना तुहैं अपन सास, मारि का तुहैं कइ दिया। रहै दे, रहै दे। अब या गवा कुछ ना बोल, हमा मालूम है तोरे मुँह जहरवा ही निकरी दादा। अरे जरत बाटै, गरमे गरम हमार जिज्जी छान दिया बाटी चहिया। हाँ, नहीं तो बहिनी का बताई, ऐसा ही केतना हमरे जुकाम है ना, एतना जुकाम है कि का हम बताई। अब हमार जिज्जी कहत ही, जब ऐसे वल्ली रहबू, त कैसे ठीक आई तबियत? चला फिरा करब, चला फिरा। चाह थमाई दी, जा बुढ़ऊ के दियो, बूढ़ा के दियो, एन्हई दियो, वन्हई दियो। हाँ, नहीं तो एतना नहीं इनका लोगन के जंगरी बली है, तो खुद उठ के लई लिए। हमा परेशान करत ही, जानत बाटिन हमार तबियत खराब है, तबो। जाई हाली हाली दई देवन हूँ, पचनी का पता नहीं का मेहंदी लाग रहत है, हाथे गोड़े में मेहावरी लाग रहत है। उठ के नहीं चौका के आगे आई का मांग सकत ही चाह पानी। हाँ, कुल लइके जा खटिया पे दिया। वहीं बैठा बैठा खटिया पे चाह पिए, एतना जलन छिटकत या गर्मी है, लेकिन इनके पचन के गरमे गरम चाह चाही। जैसे लागत बाटई ना, इनके लोगन के लिए जाड़ है जाड़। या ललका, ललका बहिनी हो, लई आवा जल्दी से चहिया लाला, लई आवा, कहाँ रही गई हो? ए हमार जीजी धस गा नहीं हन, लौटा हन, लौटे। जीजी हो, तबियत हमार खराब बाटे, लेकिन तुहाँ है कि चहिया का फिकिर बाटे, हमार फिकिर थोड़ी ना है। नमस्ते ललका दीदी। हाँ बहिनी, नमस्ते, नमस्ते। ऐसन काहे हमें लागत है बहिनी लोग, भैया लोग, कि हम मेहररुआ के हम कहूँ तो देखे हैं, यानी अभी नहीं याद तो आवत ही नहीं हम कहाँ यका देखे हैं। चला जीजी से पूछी तो बाटा कि लाल लाल साड़ी पहने ही औरतिया मेहररुआ कहाँ से आई है? हाँ, हमहू तो जाने के जरूरत बाटे। क्या जाने केहू घर का मेहमान हुए हमरे महरवा पे की गुजरी है, लेकिन अबहिन क्लियर त मालूम नाई बाटा किए हुए, किए नाई हुए। कहाँ हमहू टेंशन लइका बैठी थी है, तबियत हमार खराब बाटे, नाई हमें के देखती बालती, दूसरे के टेंशन लइका बैठी। बहिनी दिमाग हुए दिमाग, कब्बा शांति नाई बैठी सकती दाता। लई आवा ललका बहिनी। हाँ जीजी, बस आई गयानी। अब का बताई दादा, ई तू बहुत ज्यादा हमार परेशानी कइके फेंक दिया है। तोहरे लोगन के खाली चाह का फिकर बाटे, चाह का। हम मरी चाहे जी। ना रोवा हमार सासू अम्मा, ना रोवा, काहे रोवत बाटिउ? हाँ? तोहरे रोए, हमरे ललकनी का जिंदगिया सुधरी जाई, हमार सुधरी जाई, या हमरे दखिनाही की जिंदगिया सुधरी जाई? हमरे तीनों मिलन में जतने प्यारी बाटे ना, तोहार लड़िका वतने कठोरी हैं। हाँ? एक मेहरारू सुन के लोगनी का ढीढ़ा नहीं भरत, चार चार मेहरारू चाही। एक दाई ते कहत है ना सासू अम्मा ना रोवो, आ एक दाई ते हमें ताना मारत है। करे हमारी पतोहिया, हमरे परवरिश में का कमी रही गए रहा? जवन मांगिन दहिजरू क पूत लोगनी का तवनी हम खवायनी, पहिनायनी, ओढ़ायनी। आज ई दिना देखावत है, भुलाए गए, भुलाए कि एक ठो अम्मा ही, अबहिन जिंदा ही, बाप है, अबहिन जिंदा है। जीता जी मुआई दी है, त कैसे काम चली रे पतोहिया? अरे माता दा गंगाराम, ई दिना देखावत। दखिनही क जिंदगिया, ललकनी क जिंदगिया, हमार जिंदगिया सवरी नाई जाई, और नाही तोहारी लड़िका सुधरी जइहैं। त यही के नाते तनिक भर निहचिंते काम लिया, निहचिंते। अरे हमारी पतोहिया निहचिंते रहत रहत त तीना मिला बियाह कइ लिहिन, अब का बाकी है? अब इहै बाकी है कि छोटकू भी बम्बई से बियाह कइ के चला आवा दू चार ठो लइका घरा, और हम काव कइ सकित है दादा? ये हमार पतोहिया, पतोहिया रे, अब होई गा बहुत ज्यादा। तोन्हन का बहुत गुस्सा आवत होई हमरे ऊपर। एक काम करो, तोन्हरे जाई का जहरी का घुट्टी लई आवो, हमा घुटाई दियो। हमही हुई कुल परेशानी का जड़िया। हाँ, एतना तो है सासू अम्मा, तू ही हुआ कुल परेशानी का जड़िया, कुल परेशानी का जड़ तू ही हुआ। तू ही अपने लड़िकन का नाही ढंग से पाल्यो, नाही नीक परवरिश दिहु। आज का गुल खिलावत है तोहार लड़िके। देखा सासू अम्मा, ऐसे भोकार छोड़ छोड़ रोइबो, अबहिन ललकनी का मालूम नाई है। अगर ललकनी का मालूम पड़ा ना, तो फिर जानी जायो, तोहार सात पुश्त जौनी बाटई ना, बड़ा घमंड करत बाटू ना अपने खानदानी पे। हमार ललकनी सबका इज्जत उड़ाई के रख दी। यही के नाते कहित बाटे, रोइब गाइब करो बंद। देखा, कहाँ तक हमरा घुसकाए पाई, वहाँ तक का घुसेगी, नहीं तो भगवान चाहिए तो भंडा फूट जाई, हैं? दिला सबकई टूटी जाई। अरे केहू के दिला टूटे चाहे ना टूटे, हमें नाई मतलब बाटे। ललकनी कै जियरा, अरे ललकनी कै जियरा। का कहा थी सासू अम्मा, केरा? हम नाई केरा वेरा खाए हैं, जानी हमरा जुकाम धरे है, अब हम केरा वेरा खाई लेबै, त सूर्य सूर्य बहिन करी तो बाटे, बाद में ऐसा होई, जकड़े लिया के तो हमार तबीयत खराब होई जाए। आई गयो, आई गयो पतोह रानी, जाओ, जा तू ही चली जा बजरिया लई आवा, हम खाती चूहा के दवाइया लई आवा, चूहा के दवाइया बहुत असरदार होती है। एक पैकेट खाए के नहीं मरब तो दो तीन ठो तो जरूरी खाए के मरब। जाओ लई आवा, खाई ली, असली उठी जाई हम। मरवरा जाई, भगवती माई हमें समेट लिया, धरती मैया हमें यही समाई लिया धरती में। हम तोहारे बहुत ज्यादा कर्जदार हन हमारे पतोह, तोहरे ऊपर बहुत जुल्म ढाया है। मालूम है तोहार दिला टूटी नहीं, लेकिन तू क्रोधित होबू। ये अपन क्रोध अपने अंदर दबावो, लेकिन वसे पहले हमें जहर का घुट्टी पियावो। एतना मुश्किल से अम्मा खातिर हम चाह लइके आहन। अरे ना जहर का घुट्टी पिए के बाटे। ए सासू अम्मा, जहर का घुट्टी पिए के तो अपने बिटिया के बोलाई लो। तोहर बिटिया लइके अइहैं, पियइहैं। हम नाई जा भागत भागत जाओ बजारिया ना खातिर घुट्टी खरीद के लइके आई। बूढ़ा बहुत ज्यादा उदास है ललका ना, यही के नाते बूढ़ा ऐसन ऐसन बोले दी है। चला कौनो बात नहीं, तो दिला पे ना लियो, हाँ, कौनो बात नहीं। कैसा कौनो बात नहीं हमार जीजी, कैसा कौनो बात नहीं? ये बूढ़ा टूढ़ा अपने आप का समझत का है? तबीयत खराब है तब चाह लइके आने न खाती। आ ये है कि जहर का घुट्टी पी है, जहर का घुट्टी। हमरा इतना जहरी बल नहीं बाटा कि हम बाजार जाई तो खाती जहरी लइके आई। मंगाई ले अपने बिटिया बेटवा से, जानियो। बड़ी कठोरी है हमारी पतोहिया। ए जीजी, चहिया त लई आई, नमकीनिया ही छोड़ी आए रही हूँ। हेलो जीजी, हेलो। अब काहे हाथ गोड़ कैली? तोहारी जवन सास यहाँ पता नहीं कवन नौटंकी डरामा देखती है, खड़ा की है, नेउदी का बैठी है कि इनके डरामा खत्म नाई होत बाटे। अब हमसे कहती है, "जा जहरी का घुट्टी लई आओ।" इन्हें हम जहरी का घुट्टी लाई के दिया, पिए मराए, वहां पुलिस आवा, हमें पकड़ लई जाए। जेल में चक्की के पीसे, हम पीसी, हम बिना कसूर के हम जेल में सजा काटी। मने समझाए रे दखिनाही, समझाए एन्हे, एन्हे आखिर भाई काहे बिलकति बाटी, मगर एक मच्छ का आंसू ऐसी बहावती जैसे लागत है दिल टूटी गए। ए ललका ना, ऐसा ना बोला दादा, ऐसा ना बोला दादाई, ऐसा ना बोली, ऐसा ना बोली जीजी, तो कैसे बोली? तू ही बताई दो कैसे बोली? मने ये हमार सास हुए, सासत किया है, कवन ऐसन पतोह होई कि जेकर तबीयत खराब होए पे उ चाह बना के नहीं दिए? दुपहरिया में त नहीं चाह पिए के बाटे, हैं? चार बेरी त चाह पियत ही, जेतना कही गा चीनी ना खा, चीनी ना खा, ओतने न चाह के मन लागत बाटे। हाँ? जिंदगी जहन्नुम कई के हमार रख दिए बाटी। हम आपन जिंदगी जिए नाई चाहित, उ त जबरदस्ती जीते बाटे। एक ठो हमरे बिटिया हई, जे हम मर जाब त का होई हमरे बिटिया का? आई हमार सास हुए, सासत एतना किही, अपने बेटवा के लइके सासत किही, अपने बिटिया के लइके सासत किही, अपना सासत किही। मने पूरी खंदनिया लपटियान रहत ही कि हमनी का सासत हुए, बस हुए। बोल ले, बोल ले पतोहिया, तोरे त दिन ही है, जेतना बोले चाह ओतना बोल ले। ए हमारी पतोहिया, हमें मालूम बाटा है, तोह दिला टूटा है रे पतोहिया, टूटा है। दिला? दिला हमार काहे दिला टूटी? ए जीजी, का होइगा, काहे हमार दिला टूटी? ए जीजी, एक बात तो तुहें छोड़ दिहन। कहन रिश्तेदार फिश्तेदार होइहैं, केहू का बियाह शादी ऐसा ही तो अपने गाँव में बहुत। हाँ, नहीं तो गा होइहैं गाँव घूमे, आई गा होइहैं हमरे आँखी के सामने। हैं? लाल लाल साड़ी पहिने रही जीजी, दुई चुरकी बार बांधे रही, दुई चुरकी। का कहू ललका जीजी? उहे जवन ते सुने, ते ऐसे काहे मुँह बाए है? जैसे लागत है तोका मालूम बाटे कि उ किया हुआ है। ए जीजी, हमें का मालूम रही, हम थोड़ी केहू की रिश्तेदार का जानी के बाटे। जीजी, हम खाली तुहे जानी था, अपने बड़की जीजी के जानी था, अपने बूढ़ा के जानी था, बस। और केहू के हम जानी तो वानी तो ना है, सब हमरे लिए अजनबी बाटे, अजनबी। चाहे हमारे मर्द काहे ना हुए, सब हमरे लिए अजनबी बाटे। अच्छा, तोहरे लिए सब अजनबी बाटे, तो तोहरी बेटउआ का हुआ? अरे जीजी, लड़िकन के बात नाई किया हयन, उ तो हमार लड़िका हुआ, हम ओका जन्म दिया हयन, उ तो हमारी हुआ है। का रे ललकनी, त कब से चाह लइके आर बार ढोवती बाटे? एक कपा चहिया हुआ हमरे अम्मा के, बाकी तीन कपा हम अपने लिए मंगाए रहन, अपने लिए। जाने, त वहरियन का ताकत बाटे, है हुड़बिग्गिनिया, वहरियन का ताकत बाटे, यहरियन ताकी रे लोहिकी, यहरियन ताक। वाह ललका जीजी, तहार त मरद आई गए ललका जीजी। खाओ अब तोहरे लोग बाबू बम्बई का मिठाई, जब हमार मरद आई हैं त हमहू खाबै। ए ललका जीजी, मिठाइया ना आई दी। मिठाई खाऊ बहिनी? हवे आई गए हैं, हवे सुनर को मंगते नहीं बनाई से मिठाई मंगते नहीं। अब भाई देखा तू है गगरी गट्टा दई दिया। ए चटकीला भौजी, मिठाई उठाई हम नाई लइके आ हयन। मिठाई अगर लाई होतन त हम अपने घर वालेन का खवौतन कि तुहाई दियत। जाओ, अब इतना कंजूस तो ना बनो गिरधारी भैया। मने तुरिया उड़ियो नाई लइके आयो दादा, खजूरियो नाई लायो, टफियो नाई लायो। बम्बई से तू आए हयो, आ तू टाफी, खजूरी, रेवड़ी, अउर तयौर अफलातून मिठाई हुअत बाटे, कुछ नाई लायो। अरे कम से कम काजू कतली त लइया हुआ, तब काजू कतली। हाँ, ये देखा, आना दाना के ठिकानवे नहीं बाटे, खुआवे कितना बड़ा बड़ा दिया खाती। काजू कतली तुहे मालूम बाटे, कई रुपया किलो है, मालूम बाटे? ना लागा बहिनी चटकीला, इनके मुँहे ना लागा, जीत नाई पैबू कवनो कीमत पे। तुहे मालूम बाटे हमरे घर के मरदवे कवन मेरे हैं। मेहरारू सुधारत सुधारत त सुधारी ना पाई, बाहर के मेहरारू का सुधार पाई हैं। ये देखी नहीं, हम तो इनका टांग खींची थी बाटे। हमें बड़ा मजा आवत है जो इनके लोगन का गुस्सा लागत है, गुस्सा। या भैया, गिरधारी हव, अरे त रेवड़िया लइ आवत भैया, ट्रेनियम त मिलत है रेवड़ी, काहे ना लइके आयो? लइ आए होत भैया, अरे मिलत है बस्ती स्टेशनवा, मिलत बाटे रेवड़िया। एक बात बतावा, तू काहे आए के हमन के मेटर में टांगी अड़ावत बाटियो? हाँ? लगाई तोहरे मर्दे के लगे फोन लगाई का? आई के खाली खाली चिढ़ावत ही हम। चली जाए यहाँ से चटकीला भौजी, चली जाए यहाँ से, हम अपने मेहरारू से बतियाई था। हाँ बहिनी, चली जाओ, चली जाओ, दहिजरा के पुतवा लात घूसक मनई हुआ है, बात से नाई सुधरे वाला बाटे। जब तक एकर पिटाई न करी हमारी ललकी पतोहिया, तब तक एकरे अकल नाई आई। ए ललका, ललका, दई दे चहिया न दई। ए जीजी, एक तो हमार तबीयत खराब है, हम चाय बनाई के लेके आए, ओना खती नाई ला है, जाके अपना बनाई लिए। आ एक बात बताई दो जीजी, तीन कप चाय का करी है? हम तो नाई जानी के कब तीन कप चाय पियती रही। अरे होई कौनो काम, दई नहीं देती। ए जीजी, कितना रुआब से बोलत बाटू, नाई देबै, हम बनाई के लाए हैं। एक तो तबीयत खराब है, ऊपर से बनाई के लइबो कियन, ए ना हम चाय देबै भुटकुल्लू का। काव कहे रे? काव कहे भुटकुल्लू? ए ललका नौ गरहर काव, टमटराऊ, मार का बा तुहैं ही ना, नाटा बनाई देबै, नाटा। काव कहे? कही त है, अगर इज्जतिया बचावे चाहत हो ना, त फिर थपने से सामने में खसक लियो, नहीं त फिर जानी जायो। तोहारी सामत आई यहीं करिए। चाह नमकीन खाए त सपना छोड़ दियो। तुहैं सुखा जा चाहिया पिए के मिल जाए, तब कहीं। सुखा नहीं जीजी, छुच्छा है। हाँ, उहे, उहे, सेम टू सेम। आ ये तू का आया, के का देखावे आया है? बम्बई से आया हो, हमरे बिटिया के दिहा कुछ? दिहा? काव दिया ई तोरे बिटिया का? अच्छा, हमरे बिटिया का। तोहार बिटिया नहीं हुई का? नहीं, हमरे बिटिया नहीं, हमरे बेटवा है, बेटवा। का कहिया? जा गिरधारी भैया, तू तो बम्बई से आऊ तो पिटाई गयो अपने मेहरारू के हाथे। लागत बाटा यह ट्रिकिया हमहू का आजमावे के पड़ी अपने मर्दे पे। हाँ, सही कहती है हमार ललका जीजी, लाता का भूत बाती से नाई मनते। नहीं ललका जीजी? हाँ बहिनी, सही कहत बाटू। या बम्बई से आए हैं ना, बेटवा चाही बेटवा। बिटियावा कौने बेटवा से कम बाटी बहिनी? भगवान जवन दीहे उहे तब लिया बा, हाँ? कि ऐसा बनाई लेबा अपने आप पे, बेटवा बनाई लेबा, बिटिया बनाई लेबा। ते हमें मारे, हमें ते मारे, हम तोका डिवोर्स दिया, दिया खेली है। ना तलाक तोरे संगरी हम लिहन, तब कहे हम तोका तलाक देबै, जल्दी ही देबै। हाँ, नहीं तब ते हमें मारी कनिए के नाई किहे रे ललकनी, ते अपने गोड़े पे कुल्हाड़ी मारे है, अपने गोड़े पे कुल्हाड़ी। जब तलाक लइका तोका तोरे बिटिया के बइलाई देबा घर से ना, तब आई तोरी अकिलिया ठिकाने पे। देखा बेटा, ना हम पतोहिया के ओर से बोली था, ना तोहरे ओर से। पतोहिया हमारी केतना बुरी रहे, हम ओसे लड़ी, ओका मारी गरियाई, उ हमें मारे गरियावे, हमार मूड़ फोड़ दे, हम ओकर मूड़ फोड़ दी। लेकिन बेटा, तलाक नाव का चीज हमरे घर मा नाई है। हमरे चाहे जुझान युद्ध करी, तांडव करी, लेकिन अगर तलाक के नाव लिहव, त फिर जानी जायव। तलाक तब नाई, लेकिन ताली बजुआए बजुआए तुहैं अच्छा खूब मारबे। हाँ, मारब यह तुहैं, चिल्लाबउ तू, आ ताली उ ललकनी बजाई, मोटकी बजाई, दखिनहिया बजाई। आ सबकै सीधी बात, मोटकी पतोहिया के हम तोहारी पापा लइके आए हैं, ललकी पतोहिया के हम तोहारी पापा पसंद किहे रहेन, दखिनाही पतोहिया के हम तोहारी पापा और हम पसंद किहेन। आ चौथी जवन पतोहिया है, वहू के हम आ तोहारी बाप पसंद करबै, जाने? आ इहे चारों हमरे घर का वारिस पैदा किहे हई, आ इहे चारों हमरे घर का आन मान शान हुए। बाकी तू मरी जाओ, चाहे यहीं दरिया धसी जाओ, हमसे कौनो लेना देना नाई। तू हमरे पतोहिया के चाहत हो, नाई चाहत हो, हमा नाई मरदई बाटे। तू खाली एतना कनवा खोली का सुन लिया, अपने चारा पतोहियन के हम बेटवा बनाई, बेटवा। जतना जमीन जायदाद ह वन्हन के नावे लिखबे। तुहे बेटवा चाही ना बेटवा? ये बेटा, बेटा के अपने लैला, अपने मेहरारू के लैला तू। जाई का सड़की किनारे भीख मांगा। कटोरा दिया की जिम्मेदारी हमारी। ए सासू अम्मा, मेहरारू तो भेजा तू भीख मांगा, भीख मांगे जाब। नहीं जीजी, तुहे नाई कहती। देख अम्मा, देख उ कौन मेर गुस्सात बाटी, अबई तोका खड़ाई लीली, खड़ाई। हमें खड़ाई लीले, चाहे बियड़ लीले, वकरी हमारी मैटर है। हमनी का मैटर में टांगी नहीं अड़ावे। जाई का तू तैयारी करा भीख मांगे का, नहीं त बेटा कटरवो नहीं दिया पर। हेलो हमारे प्यारे प्यारे बहनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर पे होबो और मारे कुल खुश होबो। हाँ बहनी लोग, भैया लोग, आप सब बहुत ज्यादा खुश रहो, बस यह हमार प्रार्थना बाटे। ए मोटकी पतोहिया, बोल न माँ, बोल, बोल, आज हमहू बोलब तोरे साथे साथे। संगीता विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। कैफ अंसारी जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। साधना मिश्रा जी, आपके शुक्रिया। संजू राजा विकास जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। दीपा मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much. Shailesh जी, आपके शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। पूजा यादव जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया बहनी लोग, भैया लोग। पूजा वर्मा जी, आपके शुक्रिया। साहिबा जी, आपके भी शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके धन्यवाद। दुर्गावती जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। मधु पांडे जी, आपके धन्यवाद। शिव शंकर जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके धन्यवाद। आरती जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। मीनू देवी जी, आपके शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। शालिनी सिंह जी, आपके शुक्रिया। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया। राजेश कुमार जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, इतने रहा कमेंट वाला नाम, जौन की वीडियो में बोल दिए हैं हमार बड़की जीजी और हमरे सब लोग। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कही जाई कि चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के शेयर करा जावा जाए और लाइक करा जावा जाए वीडियो के, और हाँ, बेल आइकन दबाई दिया जावा जाए। और हाँ, एक चीज और, प्यारा प्यारा कमेंट करे के आप सब ना भुलावा जावा जाए, बिल्कुल ना भुलावा जावा जाए। जेकर जेकर नाम आज नाई बोले गया बाटा, उनका उनका नाम अगले वीडियो में बोली जाई। तो वीडियो ध्यान से देखो, लगातार वीडियो देखो। हाँ बहिनी लोग, भैया लोग, बस आज के लिए इतना ही। आप सब खुश रहो, हंसत खेलत रहो और बहुत खुश रहो। ठीक है बहिनी लोग, भैया लोग,